अच्छा, इतने छोट बात पे उ मारिस, हम ओका उससे भी ज्यादा मारब। कैसे मरबो? ला, कौनो बताई। छुट्टी होइ गए, लड़के अपने अपने घरे गए। यही रहरा गांव के लड़के इतना खराब है भैया। पढ़ाइत है एक महीना से हम यह स्कूल में, लेकिन ना कौनो के याद ना आए, कौनो काम नहीं करिहैं, कौनो कुछ नहीं करिहैं। और एक मिनट मार दिहन ना काम करे खातिर। अब काम ना करे के बात ना है, वो ऐसन मजाकिया सवाल करत ही, लाग के गुस्सा मार दिहन। तो गई ही कहा कि हम अपने भाईवा का हम बुलाए लाए, भाईवा हमार राउडी है, ई है, ऊ है, अब देखित है ओकर भाईवा काव है, हमार काव कैली हमहू देखित है। चल, लेकिन जाए दियो, नाई जाबे, बिहान आवे का पढ़ावे रहा, के जाने होइ सकत है। दबंग होए, राउडी होए, ई डुमरियागंज क्षेत्रवे दबंग है भैया। तो यही तो पंगा लिहे गलत है। पगार मिलत है लड़के बारे, खर्चा चलत है, और का चाही? रोन अभी चली था ओकरे घरा, छुट्टी पावा, छुट्टी कहाँ जा? का करिया, या नहीं कहाँ आवत थी? हाँ? का मास्टर साहब, काहे हमरे बहिनी मारे हो? ये बाबू, जौन तोहरे बहिनिया ही, ये काम नाई करे रही, तो काम करे के बात नाई है, ऐसन बात कहिस कि गुस्सा लाग के मार दिहन। तो गुस्सा लाग मार दिहन। तो काहे इतनी छोट बात पे मारे हो? तू लड़का बन जा, हम मास्टर बन जाए। तब ये नहीं सकते मारे। अच्छा, चल, तू मास्टर बन जाओ, हम लड़का बन जाए इधर। चलो, आओ। अच्छा, कुर्सी एकदम रियल वाला बनेगो। ठीक है, तो हाँ, पूछो का? होमवर्क क्यों नहीं किया? होमवर्क इसलिए नहीं किया, लाइट नहीं थी। मोमबत्ती जला लेते। माचिस नहीं था। माचिस क्यों नहीं था? पूजा घर में रखा रहा। तो वहीं से ले आते। नहाए नाई रहे मास्टर साहब। नहाए काहे नहीं रहे हो? मोटर नहीं चलत रहा। मोटर काहे नहीं चलत रहा? बताए रहे न कनऊ कि उ लाइट नहीं है। अरे, सुनो यार, यही, सुन ले। सुन लिया भैया, यही खातिर हम मारे रहे हैं। अरे, अरे, यत्ते का मारे।